एका मुद्दे के गोड़े के, पता न कौने सौतिन के चक्कर में पड़ा बाटे। कितना तोहरे खातिर हम परेशान रही थे हरदम। हम कहाँ फंसा हई? तो जहाँ कहा थी तहाँ कुछ भी बोल देती। हाँ? अरे बोले हमार तो इज्जत सब बेइज्जत कर डाले बाटे। नदी के पानी। तू यहाँ से लेके हनुमान नगर तक दुनिया के लड़की चक्कर पड़ा है। हाँ, हम ही तो पड़ा है। नहीं, ना पड़ा बाटे। तुहाँ तब लेके का कर हम आए, वैसे लेके आए तू। जाओ है, जाओ है, उन्हें कटिए के रहा। जा छिनार, तुहाँ छोड़ दे, हम साधु संत हो जा। जा, संत हो जा, नदी का जा, अब हम दाढ़ी रख ले, तुहाँ छोड़ दे। तू संत हो जा, नदी का। जाके कोनो मंदिर पकड़ ले। जब हमार बियाह हम उबिया गए मेहरारू से ही। जब हमार बियाह हुआ नहीं, नदी के गाड़ा कतौ हुआ दुल्हन के चक्कर में, कतौ हुआ दुल्हन के चक्कर में, ऐसे पड़ा रहा। हाँ, हम तुहाँ वैसे लेके आए हैं, तोहरे घरे से वैसे विदा करके तोहरे माई बाप से लेके आए। जे नदी के गाड़ी में संत हो जा। हाँ, हम संत भैया बुझाओ, जा, जा। हाँ। कतौ 1 बजे रात के आए, कतौ 12 बजे रात के आए, नहीं तो हम काम करत है तो वैसे छोड़ के चला आई काम केहू। नहीं, ना चला वो नदी नहीं, तू है लेके यही सब बैठ के खियाई से। 11 बजे तक तो रूम में पाई जाए, नदी गाड़ू। ना आई। अरे हाँ, हाँ। जान लेके रहा, हाँ। सऊदी के। हाँ, रहा। सऊदी हाँ, रहा। जा नदी रहा, वहीं रहा। हाँ, जा रहा। हाँ, तू देखियो। जा। हाँ, देख जा, जा, उन हाँ, देख लियो। जा, उन देख लियो, जा। तो का हम जैसे तैसे कह दियो, जा, जा, तू जौन करे कोई कह लियो। जा, हम संत भैया। चल नदी गाड़ा, चल। हाँ, जा। रोक ले। संत भैया बे न छोड़ दे। अब चल थई हम संत भैया, अभी मेहरारू के हम छोड़ दे, बीबी कौनो काम लायक ना मेहरारू, जौने उड़बुड़ांग बोलत रहत है। चला हम चलते ही मंदिरे पर बैठ के ही संन्यास ले लिए। तोहार दूसर कराई दिए, राजू, काहे टेंशन ले? ना, हम ही संन्यास ले ले भैया, जाए दे। राम राम ही जपब, हैं? अब जाए दे, ओका छोड़ दिए तो छोड़ दिए, हैं? हरि ओम, हरि ओम, हरि ओम, प्रभु हरि ओम। का हो बहिनी? का बहिनी? का हाल बा? अरे ठीक है बाटे बहिनी, का बताई, हमार जिंदगी भर नहीं आते आ चुकी बाटे बहिनी हो। का भय? अरे हमरे के बिया नदी के गाड़ा बनने छिनरा निकल के बे। जहाँ ना ताए हनुमान नगर से लेके यहाँ तक प्यारे लालवा नदी गाड़े के लेके कतौ वह दुल्हनी चक्कर में, कतौ वह मेहरी चक्कर पड़ा रहे। आदमी होबई करत है नहीं बिना। मदना नदी गाड़े के लिए आइले, आज जितेंद्रवा नदी गाड़े के लिए आइले, कुल के लिए आई के कतौ वह दुल्हनी के, कतौ वह दुल्हनी नदी गाड़ा, ई सुरेशवा नदी गाड़ा ही पर पड़ा रहा था, का करी? आप तो सुधर गए रहन कहत रहू ना। हाँ बहिनी, सुधरे का? नदी के गाड़ा गवा के मंदिर में पूजा करे है बहिनी हो। नदी के गाड़ा पूजा करे के बाटे, अब हम जानत हई सब कहे लाग बाटे हम सबके सुधर के बाटे, लेकिन हम जानत हई उ नदी के गाड़ा अब तनी बेर हनुमान नगर या भांडुपुर छोड़ी कुल देखा दुल्हन के छोड़ के तनी बेर स्वर्ग अप्सरा चक्कर पर के बा या नदी के गाड़ा पूजा पाठ जाए स्वर्ग में उन्हें अप्सरन पटराए पटरिया नदी गाड़ा। अरे, त हम देखे रहे, कौनो मेहरारू के देखत नाई रहन, त कलिया। अरे, हम तोहसे बताए बहिनी ना, उ नदी के गाड़ा अब स्वर्ग के इंद्र के जौन नगद की अप्सराएं नाई होते, अब ओकरे चक्कर नदी गाड़ा ही पड़ा बा। तो परी नाई हो का? तू तो खुदे इतने सुंदर अरे बहिनी, हम सुंदर बाटे, जब हमारे चक्कर में रहे नदी गाड़ा तब ना। तोहरे चक्कर हमरे चक्कर में ना रहते नदी गाड़ा। घरे के मुर्गी दाल बराबर होती। हाँ, यही के नाते। गाड़ा निराला, गुस्सा का अप्सरा चक्कर पर बड़े ज्यादा